अरे सुन ले ससुर, कहाँ हा, कौने कोने तरे बैठा? का बा, केका चिल्लात हा? तोहिन का। केका? अरे यार, एकदम हा पैजामा का, तोहका बोलावत ही। हमका बोलावत हा? हाँ। अच्छा, का बा? का करत रहे? का? का करत रहे है? एकदम सारे बहिरे होइ गए का? गा रहे गुल्ली डंडा खेले। कहाँ? वही परतिया प अपने। सुनाई गया बहिने? कहत ही। हाँ, बोला। तुहूँ बात ओत भई रही? कहाँ? अरे, पतोहिया से। कौन नतोहिया? अरे, पतोहिया ससुर। कौन? पतोहिया से। हाँ, हाँ, बात भई रही, इतना तेज चिल्लाता, कनवा क पर्दा फाड़ देता, हम बहिर ही का? एक बात तो तीन नाम सुनत हत, का करी? धीरे धीरे बोला, बता देते। अरे नहीं बेटवा, सुना, जा चला जा, पतोहिया के लिया आवा, नाही ससुर ही मर गए हुए भूखा दोनों जने। अच्छा ठीक है, जात ही। अब सुना, हुआँ जाए तैसे जब बुढ़िया उढ़िया अगर तोहका बोलावे ना, तोहार सास, तो ऐसे कान लगाए रहा, नहीं आय आय हुई करबे, तब तो फिर लोचे है, वो न दइहैं। कौन बांस? अरे यार, बांस नहीं। तो? हुआँ एका ना जनवाया कि हमका कम सुनात है, नहीं अब न दइहैं, कहिहैं एके मतलब बुढ़ौना फंसा लिहेस हमका। ठीक है, हम जानते ही। ऐसे लगाए रहा कान, जब मोहे जबान पकड़ लेहा। ठीक है, जाई फिर। जा। चूतिया लौंडा निकल गया हमारी, क्या बताई, ऐसा लौंडा, लेकिन एक सेहत करी का ओका। जात है लइके आए, पागल हो गल है। चला, का करी, पतोहियो बहुत लायक तो नहीं ने, गोबर कढ़नी। बिटिया। का बाबू? दामाद जी आवत हैं तो कल जाए जाए। बहिरू, उनसे तू कैसे बतलाई लेहा हा? अरे जैसे आए आए करते हैं बतलाई ले। हम न जाबे उनके हियाँ। जा, चली जा, ऐसे ना बोला जात है। हम न जाबे। कुछ आम बोली थी तो इमली सुनात उनका। तो का करबू, झेले के पड़े। तू ही तो कहत रहू, हाँ, सदिया कराई दे, उन्हें करब। तू करवाया, तोका पसंद रहन तब हम कैली है, नहीं तो हम करबे ना करी तो। चला, यहाँ चली जाऊ। का करी अब बाबू, यह तोहरो बात माने के पड़ जात है। जा। प्रणाम। खुश रहा, खुश रहा, बैठा। का बा दामाद जी? कुछ ना। कहाँ है और सब? और सब का, यहियाँ मच्छर काटत हैं तो, और बिटिया गए बाटे उधर। का? हियाँ मच्छर काटत है, बिटिया गए बा उधर। उधर? अरे दामाद जी, बिटिया गए बाटे उधर। ओका बुलावा, हम लिया के जाबे। अरे नाश्ता उस्ता कुछ कइला? नाहीं, नाश्ता पानी ना करब, हम कइ के आवत है। ना करबे? बिटिया। का बाबू? ये दामाद जी आए हैं। कैसे आया? साइकिल चलाई के। केथा से? पैदल आए। एक बारी कहा था साइकिल से, एक बारी पैदल। जब देखात ना बा तो का? हम पैदल चलबे फिर तोरे साथे? नाही, हेलीकॉप्टर से लेके चलब। घाम है, हम ना जाबे। चला, ठीक है। पानी ओनी लाई, पी ले तो चली। ऐसे चिल्ला दिया जैसे हम बहिर होई। अरे पानी वानी सब ना मिलब तोरे, ठीक बा? पी ले, पी ले, पानी पी ले, बिटिया इतना प्यार से कहा दिया। अरे पानी कहा था, पानी। अच्छा, पानी हम पी का आई? अरे हमरो खिया पी ले। हम ना पियब। चला ठीक है, फिर ना पीबे त कोनो बात ना है ना। खाना वाना खाबे? का करी बाबू? का करबू? जा, अब जा, कहा रहा तो। हम इनके साथे वहाँ जाए के ना मन कहत है। तो सदिया के दिन ना करू हूँ। अपने तो करवाया है। का मन ना कहत है? हमार जाए के ना मन कहत है तोरे खिया। एक बार और बोल तो, का मन कहत है? हमार ना जाए के मन कहत है तोरे खिया। हमरे खिया जाए के मन ना कहत है? हाँ। काहे का? तू बहिर रहा ई बिना। का बोल दिया है? कहत यह है तू बहिर रहा। हम बहिर ना है, ठीक है? हम बोली थी तोका इमली सुनात है। हम इमली आम ना खाबे, चुपचाप चला, पानी ना पीबे, चला। चली जाए बिटिया, आखिरकार तो कौनो ही साथे जिंदगी काटे क्या है। का करी बाबू, जौने झमेलन तू लइ जाए फंसाए देहे यहाँ। जात ही बाबू, का बताई, मारे अल्लाह वो गोड़ ओड़ थैली तोरो। जियत रहा, जियत रहा। चला। चलता ही। खुश रहा, खुश रहा। चली महुआ घास ओस काटी। बेटौना हमारे गवा लौटा नहीं, पता ना बुढ़ौना आवई ना देत का। आए तो का। ला दीने। नमस्ते बाबू। नमस्ते, नमस्ते। ई बताओ, कई दिन होइए तोहका गए? कई दिन होइए वा? कई दिन में बताओ? एक महीना तो भवा बे। कितना दिन रहवा जात? अरे तो घरे नैहरे रही ना। क्या है इतना चिल्लात है, तई आवाज नीचे में बात कर। बोला। एक महीना से ऊपर होई तोहका गए? डायरी निकाल के दिखाई। हम अपने नैहरे न जाई का बाबू? तो हियाँ इनसे पूछा कई दिन हो गया खाए? चाहे खाए चाहे जिन खाए, उनके बहिर ओलियान रहत का करी हम? तू वहीं जो सरेख बनत गया है, तोहरे अकल ना रही कि जब हम अपने घरे चली, अपन घर दुआर देखी, तू वो झुरान लकड़ी चक्कर में जाके एक महीना बैठी है, ओका बनावत खियावत क्या है? तो काहे ना जाई नैहरे अपने? बूढ़ा ना जात रही ही का? बूढ़ा तो चल बसिन, तू चल बसबू? तो हमहू एक आध दिन बुढ़ात बुढ़ात ऐसे मर जाबे। जैसे तू करत के है ना, ऐसे तोहरो लड़का बच्चा होइए ना, उन्हों वैसे करी। परेशान ना हुआ। कराई दे, उतना हमारे लड़का बच्चा हो बने, मर मुरा जा पैसा नहीं। का कहती हैं? तुहिन लायक होता, दुई कोड़ा हुई देहे होता, जौन झुरान लकड़ी यार बैठा रहन हुई, तो सही हो जातीन। कौन कोहड़ा? कोहड़ा नहीं, लौकी। केका दे क्या? लइ गया होता, दे दे होता वो बुढ़ौना सारे के अपने। केकर मौसी दे बुढ़ौना का? अरे यार, एकदम सही पूछा तो है, एकदम लंठ है यार। बस, कहा खुदे जिए भरा बात, हम सोचा हम कैसे इनका झेली थी। झेला, झेला। का कहत या, कैसे पेली थी? मारत मारत ना, तार भाई कनबोजा हरियर कइ देबे। देख ले, देख ले, देख ले कैसे बोलता है। ऐसे सोच कैसे जैसे खा लेबू। तो यार, पागल चौधरी ना का एकदम। देखिए, हमसे होश से बात करा। जो हम इनसे गरमाई जाता है। कौनो बात होई, का हुआ? कौनो बात ना भई है। कुछ तो सार कहे हुए उ लकड़ी। इनके हम बहिरुक साथे रहे ना चाहित बस। का करे आए थे? बोल, बोल। हम तो ना आवत रहे, अपने बाबू के मुँह देख पहले मुँह ढाक। दिमाग खराब होता है। मुँह ढाक पहले, मुँह ढाक। मुँह ढाक ला, मारत मारत तो का ना। एक काम करते हैं, तो एकर साथे नहीं रख मना है? नाही, हम इनके साथे रही न पाऊ। देखा था हम का बोले, का सुनाता है इनका। लगा फोन अपने बाप का, भिखारी सारे जौन दहेज में भिक्की ना दे। लगा फोन, लगा मोबाइल ला भैया। तू का जाई दे हमका? जो दे जा तोर बाप का महगी रहन। ई लगते बोला अपने बाप का भिखरिया का लई जाए तो का, हम एक हटा देते हैं। का करे बोलवाया, का करे बहिरू भेजा हमरे खिए लिया बहिरू, बहिरू, बहिरू जिन करू, बोलाओ का भिखारी क्या? ना बोलउबे। ना बोलउबे ना, तिही ठोक पीट के तोका रखब। रहबे ना करब हम, ये चली जात ही खुदे। जाबे ते? हाँ, जा भाई के। अपन झोला झंडी लेके तो जाए। जितना हमरे बाबू दहेज वहेज दे हैं, सब हमार दई दिया। का जनी का ससुर दे रहन, उहे डब्बी डब्बा दे रहन प्लास्टिक के। तू हमका का दई दे हा? एक ही सोने के झुमका दे रहन, वो गिलंटे के निकल गया वायु। सोना के पानी चढ़वाए दे रहन नकली। इतना बराती गए सारन माय, भूखा सोएन है, रहीसी हाँकत क्या है? तो से तो बड़वारा है हमरे बाबू। का वहाँ? एक ही झुग्गी तन के जोन रहत है ना, ओही में हमहू रही थी, ओही में बुढ़उओ रही हैं, ओही में बहिरू रही हैं। हाँ, टेंट लगवाइ देई। ये ससुर, अरे, हुआँ दुआरे जौन है सारा बराती आज तक ताना मारत हैं। आज के बाद इनका बहिरू का हमरे हियाँ भेजे जिन लिया आवे बिना, ठीक है? आज का, आज तोहका कागज में लिख के भेजी थी। हमार तलाक करवाइ दे इनसे, बस बातें खतम। हम तलाक ना जानी, हम सिर्फ कागज लिखे जानी। हाँ, तलाक करवाइ दे, उ बात बराबर भय। बात भय रे? हाँ। लेकिन एक शर्त है। का बाटे बतिया ता, तू इनसे कुछ समझे में ना आवत हमरे। तै भूँक ले जौन भूँकत हो। तोरा तो बहिर ओलियान रहा, तू तो चुप्पे रहवा करा। सुन। कहाँ ओलियान रहा? कहत क्या घरे में ओलियान रहा? केकरे घरे में ओलियान रहे यार? पड़ोसी के। हम केउ घरे में ना करे? हाँ, तू बात ना करा, तू चुप मारे बैठा रहा, दिमाग एकदम गरम है। पहिले अपने बाप को बोलाओ, जितनी हमार गाड़ी गए रही, जितना हमार बराती गए रहेन, सब पूरा खर्चा दे, तब त हियाँ जाबे, नहीं तो हिले न पउबे। का करे करे रहे हा? हमसे ऐसी नहीं मत। का करे करे रहे? हमरे बाबू कहे रहेन कि तू गाड़ी करा, बराती लियाइ के आवा, कहे रहेन हे? काहे बियाहवा करे? तोहिन तो तू पुकार रहे बुढ़ऊ, बहिरू के साथे बियाह करवावे बिना। तोरे बाप के अँखिया में पेचिस परत रही का जो ना देख पाएन हे? तोहरे ना पेचिस परत रहन है तो तू देख ताक के उनके बियाहवा करवाए होता, का करे हमरे साथे करवाए देहा हा? ए बाबू, का पेचिस पेचिस का दिया है? अरे जौन तोरे बुढ़ऊ है ना, उनके खूने के पेचिस परत गया, 2 महीने से बंद ही ना होता है। और सुन त सुन, तोर बाप ना बिटिया के बियाह करे ऊ आ रहा सार, ऊ चलाए फिराए बोलाए सुनाए बोलाए सार, रिश्ता देख के जाए। हम काहे देखे? अच्छा। तो लौंडा वाले ही। हाँ, लौंडा वाले हैं, बहिर ओलियान रहत लौंडा वाले हैं। तो हम तो फंसाई लिहे। फंसाई लिहा। उनहु, हम तो उनहु फंसाई लिहे। चुप मारे, हमारी तलाक करवा दे, बस हम कुछ ना जानी। इनके साथ हमका ना रहे का है, बहिर ओलियान रहत जब देखा तब। का करे आई? का करे आई? जितना हमार खर्चा बा है, सब अपने बाप से। हमका पहिले पता ही ना रहा ना कि इनके बहिर ओलियान रहत है हमेशा। काहे ससुर बोला नहीं सुन लेने? बतावा। बेवरा लाई लेके रहा ना। बात खतम करा, हमका इनसे तलाक करवा दे, बस हमका अपने घरे जाए का है। ए हे, वो हमार लौंडा है, ऐसा बात ना कर। तै अपने बाप को पहले बुला। तोहार लौंडा है तो मऊ के बिटिया ही, तनी इज्जत से बोला करा। का करे आए हमरे की? का करे भेजे है इनका ते? जबान से ज्यादा बात करे। मैं मारा था। दिमाग खराब है के? एक सेकंड ना रुकब हम हियाँ, एक सेकंड ना रुकबै। डब्बी डब्बा लइके जाए, जौन 15 वाला माल बुढ़वा दे या तो है। जौन गिलंटक सामान भेजे रहा सोना बनाए के ना, तै वही अब बेच खाई ले जाए बुढ़ऊ चोर कतो कई। का करे तै हमार उहे लेके दी। ई गटइया में जौन पहिरे इहो हमारा या। समधी। अरे बाबू। बिटिया मोबाइल और मेकअप भूल गए। अच्छा बाबू। गले मिला? अरे, का गले मिली यार? बात बिगड़ गए है यहाँ। का हुआ? बाबू। बिगड़ गया है। बाबू। बोला बिटिया। बैठा ना तू हियाँ, चला घरे। का बात भाई, समधी है, बात चार करा। अरे समधी तो चोर निकल गए। एका का शिक्षा देहा यार? अब का शिक्षा दे, तू ही सबको देकर बिगाड़ दे यार। बिगाड़ ना दे समधी। ए! देखा समधी, एका लिया चला जाना, तुहू पेला जाबे वो। बाबू को मरी जाता। अरे बिटिया पेला जाबो। हे मुँह लखा बुढ़ऊ। रुक जा, रुक जा। और ये ए, ए, समधी, क्या पैदा करे पहाड़? अरे, अरे। समधी, बढ़िया ना। दिमाग खराब कर दिए। समधी, माफ। ए! रुक, रुक। डंडा ले। समधी, ये समधी ने मारिया। पेला जाबा तू। ए, बुढ़ऊ, होश में रहा, होश में जोश जिन खोवा। मार दे भैया, मारा, समधी, मारा। समधी, समधी, नहीं, समधी, समधी, समधी। ये यार, बाबू, क्या इनके लगे तू हाथ काहे बिना जोड़त हा? कौन शिक्षा देहन का तू? कौन शिक्षा देहन का? हम काली समधी। अगुआ साला हमका फंसा दे तो रखिया बियाह कइके यार। काहे अगुआ कहाँ करवाया समधी? भाग जाइए तू। अरे बाबू। बात खत्म। बात ना दे। केकरे पेचिस पर दिया है। अरे तू बहिरू चुप रहत्या। ये मैटर सीरियस चलता, तू बहिरो लिया रहा तोर जब देखा तब। देखा यार समधी, पहले अपने लड़की के समझा ले। बाबू, बाबू पहले तू ही मुरावा। कुबरी पकड़ाया अपन। चला घरे। इनके आगे तोका हाथ जोड़े जरूरत ना ना। एक काम करा हो समधी, डब्बी डब्बा जौन दे रहा ले जा। अपन गिलंटे के सामान रख हियाँ, भाग हियाँ से।